अम्मा, बप्पा कहाँ गवा? आवत होई, हुआँ कौनो चौराहे उराहे घूमत होई तुम्हार बप्पा, उ कौनो काम धंधा होई के। ई का है, तुम्हार बप्पा आए गए। का यार मोटका, आज हमार कैसे याद आवे लागी? बेटौना याद करत रहा, बेटवा तुम्हार। का भगोले? अरे कुछ नहीं बप्पा, देखा नहीं सबेरे से, तो हम कहन का जानी कहाँ बप्पा गवा। अरे बहिनी, ओ बहिनी, कहू है घर मा? कोई बहिनी, भीतरे चली आओ। हाँ, अच्छा, अच्छा, बड़कउवो बैठी कई। ए बहिनी, ती मिर्चा हुआँ हरियर तो दई दे तू। का बहिनी छोटका, तुम्हरे रोज मिर्चा चुके रहत ही? अरे कब्बो कब्बो तो खरीद ले आवा करो भला। अरे जा बहिनी, आजकल के तो भलाई का जमाने नहीं ना। हम तो आएन कि चार ठे मिर्चा ले आई, वैसी बढ़िया संदेश बताए, खुशखबरी। अच्छा, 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 आ बैठा हुआ छोटका, आ ले लियो मिर्चा, ले लियो नून, ले लियो धनिया, ले लियो जौन जौन जरूरत पड़े ले लियो, सब है हमारे लगे। आओ, आओ, कौन खुशखबरी है बहिनी, बताओ, आ जल्दी से आओ। खुशखबरी के नाम पर देखो, सब कुछ दिया तैयार होइ गए। अरे बताओ जल्दी बहिनी, अब रहाई से नहीं हुआ। पहले खुशखबरी बताओ, फिर मिर्चा, धनिया, नून, लहसुन, प्याज सब ले जाओ। हे बहिनी, तुम्हरे बेटवा खातिर एक ठे लड़की लगाए हैं, एकदम सर्वगुण संपन्न, गुणकारी, सुंदरी मुंदरी, पढ़ी लिखी, सब चीज। अब खाना तो तना बढ़िया बना ले, बावर्ची फेल बावर्ची। तरह बेतरह का आइटम बनाए बनाए खवाई तुमका पंचन का। अरे फिर का छोटका, ध्यान ना लगा, फटाफट चलो देखवही करिया, चट्ट मंगनी पट बियाह करो। अपने लड़का खातिर तो बहुत सालन से हेरी थे, लेकिन सर्वगुण संपन्न बिटिया मिलती कहाँ है? तुम बताई रही तो बढ़िया अच्छी बात है। ती फोटो वोटो हुए तो दिखाई दियो। या देखो बड़का फोटो, देखो बढ़िया बिटिया, एकदम देखन सुंदरी मुंदरी। अरे वाह, हमका तो नीक लागत जोड़ी बेटौना, तोहू देख लिए। ये देखो, तुमहू देख लिए भगोले। अरे लाओ, ऐसी सबका दिखाई दे तू, हमका पहले नहीं दिखायो। हमका पसंद है, अम्मा का दिखाई दिया जाए। ले, हाँ, ले, तुमहू देख लिए बड़का। बिटिया तो बड़ी सुंदर लागत हो। देखा बहिनी, रिश्तन के पास कमी नहीं ना, लेकिन हमर वहाँ के है ना, कहे हमारे मोहल्ला में ही है, एक बेटौना है, पढ़े लिखे है, बढ़िया सुंदर मुंदर भगोलवा खातिर। हम कहेन कि भगोले हैं, भगोले नाम है। तो बिटिया अबे महतारी से वैसे रोक के हम कहेन कहूँ अबे पक्का ना करियो, हमार पक्का जौन है कि जाना बूझा मोहल्ला में रिश्ता लगवाई थे, आ करियो, नहीं तो वही के तो लियन लागी, लियन। अरे बहिनी, छोटका भले करे रोको आया आयो। अच्छा ऐसा करो ना, बातचीत चलाओ जल्दी से, फिर तो तई तोरा कई लीन जा, नहीं ऐसा ना हुआ कहूँ अंते कई लिए। हमका हमारे बेटवा अकेल है, हमका सर्वगुण संपन्न बिटिया चाहिए एकदम, हाँ, कि घर में हमका कौनो काम छुआई न दिए के पड़े, सब काम कर लिए, पूरा घर संभाल लिए, खेती पाती संभाल लिए, हम बैठ के अकेले बढ़िया खाई। तो यही बात पर यहाँ फिर ऐसा करो ना बड़का, आजे चलो हम जौन है कि देखवाई खोई कराई देई। तो अपना परसंगी परसंगा करके अपन फिट तई तोरा कई लिए, जौन पूछे पछोरा के पछोर लिए। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, आज बढ़िया सबका सतवारी है। तो ऐसा करो ना, चार ठे आड़ी तो उन्हें लहसुन दे दिया, आ चारिन छह ठे प्याज दे दिया, आ हरी हरी मिर्चा दे दिया आधा किलो तक का, आ एक कटोरी चाउर दे दिया, एक कटोरी चीनी दे दिया, एक गिलास जौन है तेल दे दिया। अब अत्ता बढ़िया रिश्ता बताएं तो अत्ता तो बनता ही है। हाँ? हाँ, हाँ, काहे नहीं बहिनी, काहे नहीं। अब देख हम लेके आई सामान सब। अरे भैया, बाबू, बहिनी, अरे बड़ी तगड़ी घूसखोरी चलल गाँवन में यहाँ। लिया बहिनी, हमरे बेटवा खातिर अत्ता बढ़िया रिश्ता लगाए, अत्ता कुछ ना है। यही सब लहसुन, प्याज, मिर्चा, धनिया सब भर दीना, एक शीशी में तेल भर दीना, लिया ले जा। चलो बहिनी, चली तो हमें दुआरे पर की मिला आए फिर। कही रे मोटकी, अतना दिया कौन जरूरत रही? तुम तो चुप्पे बैठिन रहा, अतना दिया कौन जरूरत रही? ऐसन का रिश्ता बताई दई? अरे आई गई बहिनी, तुमहिन का इंतजार रहा कि जल्दी आए, कैसी व्यवस्था करवाओ, आवत होइहैं देखुआ वाले। चलो अच्छा ठीक है, बियाहवा तो कराई दे रहन, लेकिन जौन वादा होई का पूरा कर दिहा बियाह का बाद ही। हम यह राज कबो खुले न देबे बिटिया के तुम्हार। अरे बहिनी, तुम्हरे हाथ जोड़ी, कौनी तना बियाह होइ जाए, तुमका जतना हम करार करे हम द्याबै, बस बियाह होइ जाए। तीन चार देखवही भई, लेकिन एको फिट नहीं बैठी। अब होइ जाए कौनी तना, आ जाए अपने घरे छुट्टी पावे जाए। अच्छा सुनो, वो पंचे चल दीन सब जने, अउते होइहैं थोड़ी देर में यहाँ। इनसे कह दिए सूट सलवार ती ढंग से पहन लिए, ई जौन पैजामी उजामी पहने हैं, टी शर्ट पी शर्ट, इका चेंज करके सूट सलवार ती पहन लिए संस्कारी बिटिया का तरह। सुने बिटिया, सूट सलवार अपन पहन ले जाए, इका ना पहनो, जा। ठीक है अम्मा, जौन जौन आइटम कहना सब बनाई डारे हो ना, जैसे ना है नाश्ता वही है, सब परोस दिहो इनका, ठीक है? ठीक है मौसी, टेंशन ना लियो, बियाहवा तो हम कराइन के रहब अब। हाँ बहिनी, कराई दियो, बहुत दिन से रिश्ता ढूंढे ढूंढे 4 साल 5 साल होइ गई। आई गए हो, आओ बैठो है बच्ची, आओ। तुम काहे आई गई बहिनी, तुम तो हमसे आगे चली आई छोटका। बड़काऊ नहीं आई का? बता तो दीना रहे कि हम आगा हैं चली, तुम पंचे आवत जायो। खैर, ई देखा जौन पाछे खड़ी इन्हें यही बिटिया के महतारी। नमस्ते बहन जी, नमस्ते। नमस्ते बहन जी, नमस्ते। बहिनी, वहाँ त अत्ती गुणी का आई बिटिया देखा खातिन, जल्दी से बिटिया के बुलावत जाओ। हाँ, बस ये अंदर भीतर तैयार होत रही। अरे बड़कउआ का ले आओ तू बहिनी। का करी, कही त रहन कि चल आओ, त कहिन कि जा तुम महतारी बेटवा देखि आओ, रखा के तुमका बई परे, तुमका पंचन का, हमका कौन हुआ दुई रोटी से मतलब। दे दिए बिटिया, दे दिए सबका, पानी पिए, रसगुल्ला, रसगुल्ला बनाइन बहन जी बिटिया अपने हाथे से। अरे हाँ, सुने ना कि खाना वाना बड़ा लाजवाब बनाई लेती हैं। हाँ, बावर्ची फेर है ना, खाए के देखी भला मीठा। अरे वाह, महक तो बहुत अच्छी आए रही। देख रे बेटवा, कतनी बढ़िया महक आए रहे रसगुल्ला में यहाँ। वह तो कही था अम्मा, सही में बावर्ची फेल, हलवाई फेल। सही में बिटिया, तुम्हारे हाथे में एकदम जादू है, जादू। कही त रहन ना बड़का, बिटिया का कौनो फी ना निखार पाई है। अब देखई मइहाँ मा बिटिया सलवार सूटे पहिरत, कबो जींस टॉप का हाथ नहीं लगावत है, एकदम संस्कारी है, दुपट्टा उपट्टा लइके चलत है। अब गोरी चिक्कन गोल मटोल पढ़ी लिखी, खाना पीना बनाम अच्छी, झाड़ू पोछा चौका बर्तन सब चीज कर लिया, खेते काम कर लिया। बहन जी, हमारी तरफ से तो बिटिया एकदम परसंग है, रिश्ता पक्का ही समझो। आ तुम्हारी तरफ से बताई दिया माँ, बेटा परसंग है कि नहीं? अरे बहन जी, तुम्हारे बेटा में कौनो कमी नहीं ना, हमका पंचन का रिश्ता एकदम परसंग है। बस फटाफट चट मंगनी पट बियाह का डेट निकालो, वो कर दियो। चलो बहनी, छोटका भले करेउ, बहुत नीक बिटिया, हाँ, तनी नीक सुंदर मुंदर, आ तनी गुणकारी सबसे ज्यादा। तो हमार जौन बेटौना का बाप है, आइटम साइटम हमसे रोज बनवाए बनवाए परेशान करे रहत है। पतोहिया आ जाए तो बढ़िया आइटम साइटम बनाए बनाए खवाई। परेशान न हो मोटका, तुमका तो ऐसा फंसायन ना कि तुमका बतावत ना बने। तुम्हरे बाप दादा हमरे बाप दादन के जमीन खाए के बैठी नहीं, तो बदला तो हमका लिया ही करा। अरे बहिनी, लड़की मइहाँ कहू फी नहीं निकाल सकत, पूरे गाँव मइहाँ वाह वाह होई जत्ती समय तुम्हार पतोह आई तुम्हरे घर आई। वह तो बहिनी हमहू सोच सोच के खुश होई रहन। हाँ, चटकिलिया का कहिस रहा वही दिन, कहिस रहा कि तुम्हार बेटवा का 5 साल से आज बियाह देखत देखत बुढ़ाई जाई, लेकिन तुम्हरे बेटवा का बियाह ना होई आज के जमाने मइहाँ। आ वही का देखउबे हमारे घर के पतोह कही बीत के कतनी सुंदरी मुंदर मिली, लइके अउबे बोलाए के। हाँ, जौने दिन पहली रसोई का रसम करवउबे, तो कहि दिया, "अबे देख हमार पतोह कत्ता नीक नीक खाना बनावत।" वही बीत के रसगुल्ला बनउबे, जौनी बीत के खाए के आयन। अरे काहे नहीं, काहे नहीं, चटकीलो का दिखाई दिया, सही बात है, बहुत उड़ी उड़ी फिरती ना चटकीला। अच्छा चले रहा अम्मा की सारी बतकही इहें कर लिया हो। चलो बहिनी, फिर शादी की तैयारी करे का है, और चट मंगनी पट बियाह करी है, तो करे तो परबई करी जल्दी। जाई सामान अमान बेटौना बाप का लइके जाई, अपन ऑर्डर ऑर्डर दे आई जाए सोनारो के दुकान पे, यहाँ का का बनवावे का बनवाए लिया बहिनी ती गरु गरु। हाँ, का देनी लेनी बहु कम ना करी, अकेले बिटिया उनके। खाना खाई लिया, खाना खाए के चली, अपन हंसुली लेके बदलवाए चले, अति पायल, ई लग गया महू पहिरे खातिर बनवाए ले, अब तो ये खातिर सोनार के दुकान पर बनवाए ले चले। का का बनवाई है मोटका? अरे का का बनवाई है माने, आजकल जौन चलत है, जौन बनवावे परी, सोने का मांग टीका, 3 तल्ला का झुमकी, आ सोने का हार, अब करधनी, पायल, पौजेब, आ जौन है कि, आ कंगन वंगन ले लिया खोए तो। देखा, जौने हिसाब से बजट है, वही हिसाब से बनवावा जाए। अरे बजट का मने, उनके बिटिया अकेली है, छोटका कहीं देनी लेनी में कम ना करी है, गाड़ी घोड़ा सब कुछ दिया है, तो बनवाए वनवाए लीन जाए। आखिर वैसे तो सब सामान मिली, तो ऐसे तो ठसक बनावे पड़ी ना, सामान वामान तो ज्यादा देखावे का पड़ी। अरे तो कहि दिया, जौन तुम्हरे जुरा जुहाए तुम दिया, जौन हमारे जुरा जुहाए हम दई। अतना रुपया नहीं ना ठसक बनावे खातिर, नहीं तो कर्जे पानी लिए परी फिर। बेटौना कतना कमाता है आपन। अरे तो ये बप्पा, का हरे? अकेले ही घर के आहिन, हमारी दुल्हनी कहिया सामान गरु गरु बने के चाहिए, चाहे जौन है कि कर्जे पानी काढ़े का पड़े, रोज रोज थोड़े हमार बियाह होई। हाँ तो का ना बेटवा सही तो कहा था, कर्जा पानी ले लिया, धीरे धीरे भरा करो। आखिर लड़की का महतारी बाप सब कुछ तो दिया है। हमार पतोह सबसे निराली है, सबसे गुण संपन्न, सबसे जौन है कि गोरीगार, सुंदर मुंदर, पढ़ी लिखी, देख ना पाई ऐसे न होई जाई। वही के लेन लाग बियाहे खातिर। हमारे बेटवा थोड़े और कहू पसंद कर लिया है ये सब। हाँ, सामान वामान तो गरु गरु गढ़वाइन का पारी। चलो, तुम दुई जने महतारी बेटवा लाग गए तो कर्जा पानी लियन का पारी। भरियो कमाए कमाए, लेवावत तो है कर्जा। ठीक है, कमाए कमाए कर्जा भर दिया भाई हम। चलो, अब तो हमार बेटौनो कहि दीस, कमाए कमाए अदा कर दे। चलो, खाए लिया, खाए के बनवाए लिया, चले लग गए सामान वामान। ठीक है, ठीक है, खाए तो दिया, अब खाए तो नहीं सकून सी। हाँ, अब हमार पतोह आई जाए, महू पउबे छुट्टी। तो ठीक है, तुम खाए लियो जल्दी से, हम बैग वैग ले आई, फिर चला जाए सोनार के दुकान पर। ये लगे चप्पल लिया चली, हमार चप्पल टूटी गए, वैसे सिया लाई चला। ठीक है, जाओ, जौन जौन दिया खोल आओ। का बहिनी मोटका, दुलहिनिया के घर से कुछुओ नहीं आवा का? झूर झन ना आनी। आवा छोटका, तो इनका हम बताई। एक्का सामान हम कम नहीं भेजा, सोना चांदी से लाद दीन दुलहिनिवा कइहाँ। आवे तो इनका हम बताई अच्छे से, का जानी कहाँ का गई। बोलवा दे अन्ना के दुलहिनी आए के परछन करावे। लिया बहिनी, आए गई छोटका। का दुलहिन देख के खुश होई गई? करत जा परछन, गाई था। पहिले ई बताओ हमका, एक्को सामान के कमी नहीं करेन, तुम का कहे रहे? अकेली बिटिया, गाड़ी घोड़ा सब कुछ दिया है, दिया है, लिया है। हियाँ एक्को सामान तक का नहीं आया बा हमारे घरे। और दुलहिन का सोना चांदी से लाद दीन हम। अरे बहिनी, कुछ नहीं लाई का? दिहिन नहीं का कुछ सामान वामान? अच्छा चला, कौनो बात नहीं ना, उ तो खैर अब दोबारा चाला माने जइहें तो कहि दिया भाई कि जौन है कि दिहो नहीं ना सब चीज पठवा सामान। अब का पता पाछे से ट्रैक्टर में लदि के अउतइ हुई। का छोटका, पाछे ट्रैक्टर में कब लदि के आई? चार मने अबही नहीं देखत कि पाछे ट्रैक्टर में लदि के देखिहैं। का लियाई सामान तौ? तुम पंचायत खड़े खड़े पंचायती कर रही हो कि परछन कर रही हो? खड़े खड़े वत्ती देर से वन आई था, नहीं सामान मिली तो नहीं मिली, दुलहिन तो मिली नहीं कि हमका। देख लिहा बड़का, तुम्हार बेटवा कत्ता खुश है। अरे परछन वरछन करो, सामान वामान से का मतलब है? आम खाओ, गुठली के दांत ना गिनो। हम तो कर्जा पानी लइके सामान बनवाए के मर मिटेन, नहीं का का जानी पड़ा था। अरे अम्मा, परछन करतो कि हम अइसन चले जाई भीतर एक इहाँ? नहीं मिली तब नहीं मिली, जौन इनके सामा कासी रही जौन ई दिन, जौन हमें सामा कासी रही जौन हम दीना। अब बक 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 करे से कौनो फायदा नहीं ना। तुम्हरे घरे तुम्हार पतोह आइ के बनाए के तुमका रोटी दई, आराम से सुखी से बैठ के खायो। अरे मान जा बड़का, मान जाओ, करो परछन करो। देखो बेटा, उन्हें हमारे खुश है, तुम तो और उ सब बातें बाद में होई। अब दुलहिन मुहारे पर खड़ी, परछन जरूरी है। देखो द्वारे पे कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो द्वारे पे कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन, सबको अपना समझना, ओ ये तो सासू है तुम्हारी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो द्वारे पे कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। चलो, होइ गया परछन वरछन, चलो भीतरे का लई चलो। ना भाई, ना मजा मोटका। हाँ, तुम्हारे बाप दादा हमार जब खेती पाती अगवाई लिहिन, तब यही तना कंगलनी बनउबे तुमका। अबे का, अबे आगे देखो। चल अच्छा भाई, परछन वरछन होइ गई, भीतरे का लई चला दुलहिन का। अरे खुश होइ जा बड़का, अब नीक नीक बनाए के आइटम साइटम खवाई जहाँ, खुश होइ जाई। हाँ भाई, चलो ठीक, अच्छा चलो। सामान गढ़वाए गढ़वाए हम पंचे मर मिटे। आ दुलहिन के मइके से का आवा? हैं? दू बोरिया चावल खाली दइ दिहिन ना, दुलहिन का पठाई दिहिन। हम तो सोचेन ना कि चलो कम से कम गाड़ी घोड़ा आई, सोने के चेन मिली, लड़कवा का अंगूठी मिली, गोदरेज अलमारी बकसा, आ ना तो जौन है पचहान दिहिन, हैं? वही स्टील के बर्तन दइ दिहिन थोरे, और नानी का बक्सा दइ दिहिन, दू ठे साड़ी भर दिहिन वही। ना तो हमका अलग सास का बक्सा आवत है, सास का बक्सा तक का नहीं दिहिन, हैं? हम तो हमारी मर मिटेन कर्जा पानी लइके। अच्छा चलो ठीक, अब सोई जाओ, जौन होइगा तौन होइगा। यही से कहित रहन कि कर्जा पानी लइके बियाह ना करो, जौन हमरे जुरे जुहाए हम दई, जौन इनके जुरे जुहाए उई दिया है। ई छोटकी यहाँ झूठी बोली कि अकेली बिटिया है, खूब लिया है, दिया है, देनी लेनी खूब करी है। वही में यहाँ तुम मारी बैलाए गई के बातन में यहाँ झूठी तो यहाँ बोली खूब। चलो अब तो जौन भवा जौन भावे भवा, अबे दोबारा के बिदाई जब करबे चाला फेरा तब कहबे समधिनी से, ऐसे थोड़े होत है। लेनी देनी इतना करेन है, कुछ तो आखिर हमार इज्जत मान सम्मान रखी लेती। चल अब सुबेरे है, खाना वाना बनउबे, देखी का बनावत है। बतौती तो है कि बाबर्ची फेल है, रसगुल्ला रसगुल्ला तो हुआँ खवाइस रहा बनाए के। अब हियाँ देखो का बनावत आइटम साइटम। अब चार मेहरियन कइहाँ काली पूछे है ना, अपनी सखिया सहेलियन कइहाँ। चलो अच्छा ठीक है, जौन होइगा तौन होइगा, तुमहूँ थकी हो, बियाह वियाह निपटि गवा लड़िका कइहाँ, अपन सब जने आराम करो, सुबेरे उठा जायो। अब सो जा, तुमहूँ ज्यादा सोचो विचारो ना। सोबे ना, उ का राती भर पहरा दिया बा। चला बहिनी, सुबेर हुआ के इंतजार करी तरन, कस सुबेर हुआ, कस मोटका के पतोह का हाथे खाई चले। सुना है खाना बहुत आइटम वाइटम बहुत अच्छे बनाए लेत है, एकदम बावर्ची कुक फेल। चला कोनो बात नहीं ना, अच्छी बात है। देखी मोटका के पतोह भाई सबसे अच्छी गुणकारी सुने न संस्कारी है, खाना बहुत अच्छा बनाए लिया। ए, रुका बहिनी होरी, कहाँ हमका छोड़ के चली जातू? हमहू तो देखी तई मोटका भौजी के पतोह कई बिद का आई है, हमहू तो खाबे वही के हाथे खाना। सबका काल संझइने के बलवा दे आई है, एक बच्ची होरी आवा जाए हमरे घरे। आओ बहिनी, आओ संगीता, तुमहिन काहे कराई जाओ, चलो। अरे चल खाई लिया जाए, हो खाई लिया जाए, मोटका के पतोहे के हाथे का खाना खाई लिया जाए। चलो बहिनी, देखी भला, तैयारी में जुटी हुई हैं सब। क्या बोलावा जा भौजी, कब आई, कब निखरी तुम्हार पतोहिया खाना वाना लइके बनाए के भाई? अरे थोड़ा सबर करो, सबर का फल मीठा होत है। हाँ तो का चटकीला, तुम्हार पतोह आए रहे, तुम कहू को बुलाए रहे कि आ हमरे घरे हमरे पतोह का हाथे खाई लियो आए? हम तो देखा पूरे टोला का बुलाएन। देखे हो, पर हमार पतोह इतना चटकार के खाना बनाई ना कि उंगली चाटत रह जाए। हमार पतोह कितना कहू पतोह नहीं। अच्छा तुमका पंचन का बैठा हुआ अपन जौन है गिपट लइके आई दिखाई दे, ये दुलहिन हमार बनाए खवाई ना, तो मस्त बढ़िया हार लइके आन दुलहिन का दिए का अपनी। अरे अल्लाह या भौजी, जल्दी दिखा, हम पंचे तो देखी। या देखा, एकदम सुंदर मुंदर हार गढ़ाएन। देखो नीक है कि नहीं, यहाँ देब दुलहिन का अपनी खवाही में। देख लियो चटकीला आंखें फैलाए फैलाए, तुम अपनी पतोह का तना गरु का हार दिहे हो भैया? अरे जइके जौन जुरी जुहाई अपनी अपनी पतोहन का द्याबे करी का हुआ। हार तो बड़ा सुंदर भौजी बनवायो। अब भौजी, अरे जे बियाह कराई से अगोइनी वो तो दिखाते नहीं छोटकी। अरे वहू तो बुलाई ले तू। अरे वही का का बोलौआ दिया, वही का कही दीना रहा संझइने कहिया कि आवत जाए सुबेरे, तब ना उबई नहीं बे, का जानी कहाँ रही गे। अच्छा तो अब अपनी पतोह का बोलइहा खाए वाए कहिया, खाए लई हम पंचे, अपने घर से नहीं नाश्ता पानी करके आए ना, 1 घंटा से बैठायो है। अरे बोलाई था चटकीला बैठा। पतोहिया रे, अरे अल्लाह आ जाओ बनाए हुए आइटम साइटम। दुलहिन। हाँ सासू मम्मी, बुलायो हमका? अरे पतोहिया, आइटम साइटम जौन बनाए हुए ला, हमारी सब जनी सहेली वहेली आए गई टोला मोहल्ला के, खवावा जाओ आपन। सासू मम्मी, खाना हमका कहाँ बनावे आवत है? हमका कुछ नहीं बनावे आवत है। का कहे दुलहिन, खाना नहीं बनावे आवत है? देख लिया मोटका, ई आए तुम्हार दुलहिन संस्कारी, गुणकारी, बावर्ची, फेल तुम्हार दुलहिन करे भाई। का रे दुलहिनिया, काहे नाक कटाए है, हैं? जब तो गए नाई देखवाइन तो रसगुल्ला बनाए खवाए रहे। अरे सासू मम्मी, वे तो होटल से आए रहे, हम थोड़े बनान ना रसगुल्ला रसगुल्ला। का कहे? मने छोटका झूठ बोल के बियाह कराई देहिन, ना तो तुम्हरे नैहरे से कुछ आवा देनी लेनी मिला, ना तो तुमका खाना बनावे आवत है, आय? भरी सब हमार बेइज्जती, मई सहेली आई सब मोहल्ले की आई हमार बेइज्जती। अरे चला जा, इनके पता आता कुछ नहीं बनाई सब, हियाँ का सब जनी मुँह ताकतू है। इनके चक्कर में यहाँ घर में खाना नहीं बनावा। अब चली खाना बनाई चले, संझा के नेवता दे दीन कि हमरे घर में खाए आए, कुछ नहीं बनावा, अब चली खाना बनाई चले। अरे चलो बहिनी, अब का बचा हियाँ? इनका पहले हम छोटका का पकड़ी, यही खातिर हियाँ नहीं दिखाई पड़ी, तो इनका हम अच्छे से कूटब। चलो बहिनी, वे तो भाग गई, हमहू पंचे चली। हाँ बहिनी, अरे दू पहिया का बाई का कहे रहे दिए का, अब तो दई दियो, कम से कम सत्तीन मत दिवाली देवाई दियो, तुम्हारी बिटिया का बियाह कराई दी ना। अरे दई द्याब बहिनी, दई द्याब, बिटिया हमार दोबारा चला फेरी होई जाए फिर द्याब। का है तुम सब जनी हमारे दुआरे? का है आखिर कुछ बताइहा? झूठी बोल बोल के बियाह कराई दिहा, अब पूछतू कुछ बताइहा? हाँ तो तुमका हम छोड़ब ना छोटका, आज तो तुमका इतना झूठ बोल बोल के बियाह कराए, ना दान दहेज में कुछ मिले, ना लड़की कौनो सहूर, हैं? बावर्ची फेल, खाना बनाम आवत नहीं कुछ, मारी समान नाक कटाई ली सब मेहरियन के सामने। अरे दादा दादा, वो राज तो खुले ही नहीं कर रहा एक ना एक दिन, अब खुली गवा। अब ओमा हम का करी, हमका थोड़े पता रही कि ओका खाना बनावे नहीं आवत है। जौन ओका महतारी बताई सो आए तो हम जनबई। अगुवाईनी बनी रही, तुमका सब कुछ पता नहीं लगावे चाहत रही। काहे का अगुआ होत है, हैं? मनई अगुवाई कारी करत तो सब पता लगाए के तो बतावत है, रिश्ता लगवावत। लड़ाई देखा बड़ी मौज आए रही। ये दादा, दादा, हमका काहे पकड़ियो? अरे जौन गलती करी तुम्हें अगुआ ओइका पकड़ो। नहीं, नहीं, लड़ाई देखन तुमहू का मौज बहुत आवत है ना, तो हम कहन दू चार ठे तुमहू का दई दई प्रसाद। अरे अठई से हल्दी से भाग ले जब तक चटकिलिया का मारत। वो देखा मोटका, गए छोटकी भाग गए, तुम हमका पकड़े रहा। कहाँ का गए रही जा, तुमका तो आज हम छोड़ब ना। भैया भागी अपने घर का, नहीं फिर प्रसाद पाई जाबे। नहीं, नहीं, पाई लिया, प्रसाद पावे वाला काम ही कर तू। अरे लड़ाई देखा तो चुप्पे देखा खड़े होई के। ई का हुआ बक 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 लगाए के, बड़ी मजा आवत है, मजा आवत है। चलो बच्ची ओरी चला जाए हियाँ से। अरे दैया रे दैया, ये मोटकी तो हमारे पीछे पड़ी गए। कहाँ का जात हो, रुका ताई। नहीं, नहीं, रुका ताई, तुमका आज हम प्रसाद दइन के रहा। ए, छोड़ दियो मोटका, छोड़ दियो।